आलू सड़े, टमाटर सड़े, हैप्पी न्यू ईयर रजाई में पड़े पड़े। वाह रे हमार कोयली। हमरे पूरे टीम की तरफ से नवा साल ओढ़ लियो, पुरान साल धई दियो, का रे बड़की माई। दादा रे दादा, आज हमार पेट पिराए जाई। हाँ तो है। हम दखिनहा, हमरे तरफ से आप लोग का हैप्पी न्यू ईयर। हो देखा, दखिनहा बड़ी होशियार ही, या पहले में बोल दी, हिया बड़की जिज्जी हम होई, हमरे तरफ से आप लोग का हैप्पी न्यू ईयर। तो जब सभे बोला था तो हम ही काहे पीछे रही, सब इतना जल्दी आनी, तो हमरे तरफ से आप लोग का हिप्पी न्यू ईयर। ये भौजी लोग, कौनो जरूरी है कि अंग्रेजी में कहो, हिंदी में कह सकत ही। हम तो बाबू अपने पूरे टीम के तरफ से, अपने पूरे व्यूवर्स का, जे हमार भैया, बहिनी, माता, पिता, सभे देखत हैं, सबका नए साल का हार्दिक शुभकामनाएं और आने वाला साल उनके लोग के लिए खुशियां लेके आवे, दुख, बीमारी, रोग, विपदा, जौन कुछ रहा, सब टल जाए और आगे अब यह साल मा सुखी रहे और सबका मनोकामना पूरा हो, जौन जौन जेकरे मन मा है। और हमहूँ ठीक से रही, नीक से रही कि जौने पूरा वीडियो दे पाई असो। हम कोयली, हमरे तरफ से हमरे पूरे व्यूवर्स जे हमार वीडियो देखत हैं, हमार भैया बहिनी लोग सब है, माता पिता, हम का बोले, सबका है शुभकामना नौके सलिया के, और का बोले, पुरनके सलिया जौन भए तौन भए भूल जाए, और नौके सलिया में जौन है तौन कुल याद रखे। और नजर टोना कुल जरी जुरी जाए, जे केहू मारत हो, जो छल्ला बहिनी हमरे, और ये गेम जरी का भसम हो जाए नजर टोना के, जौन बेटवा साल भर नीक से दिया। एक से एक नमूना है चैनल में। काहे नमूना कहा थे? सब लोग जल्दी जल्दी कह दे रहे हैं, कहीं ऐसा ना हो कि वीडियो का एंड हो जाए, हम बोल ही ना पाए। मेरे और मेरे पूरे टीम की तरफ से मेरे सभी व्यूवर्स, जो मेरे भैया लोग, बहनें लोग और मेरे माता पिता, हम किसी का कॉपी नहीं करेंगे, अपने मन से बोलेंगे। सूरज निकलता है पूरब की ओर से, नया साल मुबारक हो मेरी ओर से। यह देखो हमार पतोहिया पढ़ी लिखी ही, कितना निक शायरी फेंकिस। 2025 वाला आइगा नहीं भौजी लोग, 2026 आइगा। यह मोरी मैया, तो तुहें का लागत है? वैसा लागत है जैसा रोज लागत रहा। हाँ तो है। हो लियो, जैसे एक कहवैया, वैसे जुगुर छल्ला बहिनी तू हुकारी भरवैया। मने वैसे कैसा लागत है, रोज घाम नाई होत रहा, आज कर्रा घाम भा है। यह बड़की माई मझिलकी काकी, छोटकी काकी, अरे ये अलुइया कब भूज जाए, हमारे जियरा लाग है। अब्बे मोट मोट लकड़ी चोरवा धरे है, लाई का सुलगाई बच्चे आहरा, तब वही भूजब तब खावा जाए। हे भौजी लोग, अरे तब तक अपने व्यूवर्स के नाम ले ले, सभे जे कमेंट वमेंट करता, बधाई दे दिया जा, चलो। हे हाँ जिज्जी, हमरे तो मुँह जबानी सबका नमो याद हो गया, जे रोज रोज कमेंट करत हाँ। तो हमरे बताओ। और जे नाई कमेंट कर पावत है, तेहू का नए साल के दिल से धन्यवाद दिया जाता है हमरे लोग, उन्हों लोग का अच्छा अच्छा साल न्यू के, काहे से वीडियो देखा था, भले ना कमेंट करें। हाँ तो है। शशि पांडे बहिन जी, आपन कमेंट बराबर करैली। शुभ यदुवंशी भैया का नाम वही दिन लगे रहा, कह रहे जो छल्ला दीदी को ले आ तो लावा गए, प्रयागराज से हुआ। जिला और शहर के नाम अगवा नाई लिखा है केहू के, तो ऐसे नमवा बोल दियल जात है खाली, लेकिन जिला और शहर के नमवा बोल गए हो तो मजा आवत लियत, ई पता हो जात कि हाँ कौने जिला से। हाँ, तनी भर ऐसे ही हो जात है कि जैसे अपने गाँव जवार में, शहर में, जहाँ कहूँ रहा था, सबसे कहता है कि देखो एसडी कार्टून चैनल में हमार नाम लगे। केहू केहू जिला के नाम लिखे हैं, तेकर आसान रही, ऐसन बात ना है। एसबी सिंह, जय सिंह, मने कमेंट कराई बराबर। और का बोला, सोनू पंडित भैया के बराबर कमेंट आवत है, ज्योति बहिन का बराबर कमेंट आवत है। इनहू सबका हमरे लोग के तरफ से नवा साल का हार्दिक शुभकामनाएं। कहो जो छल्ला बहिनी ना। हाँ, और जे नाई देखत हई, तेहू सबका जानियो। जे नाई देखत है, तेका का बधाई देतू, तेका बधाई देबू, तो ते जान पाई। कोरे बड़की माई, यसे का, सब का जे नाई करत है, तेहू को, जे करत है, तेहू। चलो अच्छा, हाली हाली नाम लियो। अब की हम कहब, रश्मि सुरेंद्र, मने इसे आइडिया न हुआ है, इनहू का नवा साल मुबारक हुए, पुरनका धई दिया इनहू। हमहू लैली केहू केहू के नाम, कोमल सैनी, शशि श्रीवास्तव, सीमा पांडे और मंचन सैनी अयोध्या धाम से, बहुत पुरान सब्सक्राइबर आपन हुए इनके लोग। इनहू सबका नवा साल मुबारक हो। अब आगे मैं लूंगी, नीलम मिश्रा बहन जी गोरखपुर से हैं। फिर ये कमेंट आ है रवीना जय, इनहू लोग का नाम ले लिहन। इंद्रमती चौधरी बहन जी हमार, इनहू का नवा नवा साल मुबारक हो, हर साल एक साल इनका खरीद खरीद दिया सब। ई कौन मेर कमेंट के नाम लेथे रे मोइली, कि इनहू का नवा साल मुबारक हो, जे साल दे तो खरीद खरीद इनके। घर ही मार कराई देबू। चंद्रा प्रजापति के कमेंट आए रहल, बराबर करें, लेकिन कहाँ से हैं, ई ना लिखिन। सीधा अप्पी हमरे बहिनी बहुत अच्छी ही, बलरामपुर से बराबर कमेंट करत ही और बहुत अच्छे से हमरे लोग का यादो हैं। हाँ, हमरे लोग के सबके तरफ से नया साल सीधा बहिनी मुबारक हो। अनुराग पांड्या के आईडी से कमेंट आवा था, भैया कहाँ से, जिला और शहर, जहाँ का रहा उ नौवा लिख दिया, तब तो गौवा और शहर में भौकलवा देखाइबो कि देखो हमार चैनल में नाम लई के। विनय चौबे भैया, ई सब हमार देखा वाले हुआ। तब का बाहरी हुआ। अब अगला कमेंट का नाम हम ली था मदरा एक्स स्ट्रीमा के आईडी से। चाहिए तू हैं तब तो कमेंटवा करिन सब। इन्हू लोग का नवा साल मुबारक होए, पूरे घर में खुशी परिवार सब रहे, धन धान्य से घर पार पूरा भरा पूरा रहे, बरकत होए। दखिनहा भौजी बहुत तगड़ा आशीर्वाद देत हो। हाँ, कि जौने सब जने कहा हम दखिनहा नाव लिया। बतिये से दिहे डारत ही। हो लियो, बतिया से काहे दिलस देत है। नेहा जायसवाल बहिन जी हमार, देखो हमरे लोग बतावा नाई गए रहा ना कमेंट में कि कमेंट का नाव लइ जाई और जिला और शहर का नाव लिख दिहो, तब नाई तो सब लिखते हैं जरूर। नाई भौजी, जब कौड़वा तापा जात रहा त अच्छरी वीडियो वाले का वगैरह तो कहा गए रहा कि एक वीडियो बना के डार दी, लेकिन तो जिला शहर नौवा भुलाए गए लिखे के सब। विनय मिश्रा, विनय मिश्रा भैया जी का कमेंट आया है। एनहू नवा नवा साल मुबारक होए। विष्णु लक्ष्मी मिश्रा का कमेंट आया रहा। एनहू भैया जी के घर में धन धान से भरपूर बरकत रहे, नवा साल मुबारक हो, सब अच्छे अच्छे रहे। और मंगेशरी भजन के आईडी से बहिनी, मंगेशरी बहिनी का कमेंट आया रहा, बस्ती जिला का हुए, और दुइ तीन दाईं पूछ गए कि बस्ती जिला में कौने जगह से, तो मनो बताए नाई पाई। एनहू बहिनी का चैनल है, कार्टूनो बनावेली, भजनियो का है, सत्संगो का, कुल हम देखे हैं थोड़े थोड़े टाइम निकाल के, और आप लोग मंगेशरी बहिन जी के चैनल पर पहुँच के और उन्हें अपन देखा जाए उन्हों प्रोग्राम। और मुनमुनवा के बुआ अंकिता पांडे अंधन गोरखपुर से, बहुत पुरान हमार सब्सक्राइबर हो, जब चैनल ठाढ़ भय रहा तब बस। हाँ, अब गोरखपुर कबो आए तब मिलब। अब बुढ़ा जाओ तब। अरे हम तो कही थे जेरा जिंदगी रही तो काहे नाहीं मिल ले बाहर जाब जाब। गौरव भैया कॉमेडी चैनल वाले हुए और कमेंट करे हैं, गौरव भैया कॉमेडी चैनल पे भी आप लोग जाए के इनका चैनल देखें। हाँ, अगर बरोबर वीडियो बनावत हुई तो मनई वहाँ तक पहुँची तो देखबई करी। और रीता प्रजापति बहिन जी हमार पुरान सब्सक्राइबर हुए, कमेंट करी हैं। संगीता बहिन जी 5002 के आईडी से संगीता बहिन जी हमार कमेंट की हैं, नया साल मुबारक हो बहिन जी। और जेका भूले भटके ना कह पाई से सबका मुबारक हो। हाँ, अब की यह साल मा केहू के ऊपर दुख विपत ना पड़े, सब सुखी रहें, कमाए धमाए, बरकत होए। आयशा मलिक के बहिन जी हमार कमेंट बराबर करैनी और तासु यादव पीपल डाटा गोरखपुर से। हाँ, तासु यादव कमेंट बराबर आवत है। तो बहुत अच्छे से पहचाना जात है। और साकेत डांसर भैया खूब बढ़िया बढ़िया डांस वांस कराना, भोर भोर आँख गोरहर कहाँ, इनहू का चैनल पर आप लोग जाए, इसे छुआ जाए, टच किया जाए तो पहुँच जावा जाए आराम से। अपने लोग का पुरान सब्सक्राइबर हो तो आप लोग के चिन्हार हुई हैं, तो साकेत डांसर भैया चैनल के सपोर्ट करो सब। आप लोग देखें तनिक अंगुरिया दाबि के सब्सक्राइब करें का हो जात है, कई दिया जाए, एक ठो जानो इहो पुण्य का काम हुआ, अपने ही लोग के गोल में की हुआ, देखो कमेंट बराबर करावे आप लोग के साथे। हाँ, हमरे सासू माँ के जिगरी दुश्मन। हाँ बहिनी, हाँ। और रोली विश्वकर्मा बहिन जी, अल्पना बहिन जी हमार कमेंट बराबर करैनी। और शशि पांडे बहिन जी का कमेंट आ रहा। इतना जने बराबर कमेंट करत हो। और शिवाकांत तिवारी भैया हमार गोंडा जिला वाले, उन्हों का नवा नवा साल मुबारक हो। और का बोला, कमाई में बरकत हुए, गैस वैस ना पकड़े, बीमारी उमारी ना धरे, स्वस्थ रहा, अपने घर में मस्त रहा। अच्छा, अब कमेंट का नाम लाए उठा, सबका शुभकामना दे उठा। हमार जितना भैया बहिनी लोग नाई वीडियो देख पावत हैं या नाई कमेंट कर पावत हैं, सबका तहे दिल से और मन से प्रसन्नता खुशी से सबका हैप्पी न्यू ईयर। और का बोला, नया साल मुबारक हो, सब सुखी संपन्न रहे, वीडियो देखत रहे, शेयर करें, कमेंट करा करें, जौने से प्यार मोहब्बत हमरे लोग का जहली जिंदगी है बना रहे, एक दूसरे के चिन्हत रही। और यही बात पर कोई आज एक ठो गाना सुनाई दे। हलियो बिना देर करे सुनाई दी था, नवा साल है। क्या गोल गोल टोपी में अच्छे लगे जीजा जी, गोल गोल टोपी में अच्छे लगे जीजा जी। दीदी गई कपड़ा सफावे पीछे गए जीजा जी, दीदी गई कपड़ा सफावे पीछे गए जीजा जी। टूटी गईल रस्सी लटकी गए जीजा जी, टूटी गईल रस्सी लटकी गए जीजा जी। गोल गोल टोपी में अच्छे लगे जीजा जी। बड़ा लोलर होता जीजा को। हाँ तो है। अरे दीदी गई पोछा लगावे पीछे गए जीजा जी, लागी गए पोछा फिसली गए जीजा जी। गोल गोल टोपी में अच्छे लगे जीजा जी। जीजा जी के गति करत हियो, जेकरे सब बियाह भई वही नवा नवा जीजा बना हुई है, तेकर साली यह सुनाई देगा। हाँ दतला बुआ, तब आगे सुनो। दीदी गई रोटी बेलन का पीछे गए जीजा जी, फूटी गईल रोटी घुसरी गए जीजा जी, फूटी गईल रोटी चिपकी गए जीजा जी। गोला गोला रोटी मा, गोला गोला टोपी मा अच्छे लगे जीजा जी। वाह रे हमार कोयली। अरे दीदी गई चटनी पिसन के पीछे गए जीजा जी, दीदी गई चटनी पिसन के पीछे गए जीजा जी, पीस गई चटनी चटकी गए जीजा जी। आह, तनके खट्टा सट्टक ना लगी था तो मुँह में पानी भर जाता है। अब ही गाना बंद करो। तू और सुनाई दी रे बड़की माई। अरे हम तो चाहे थे तू रतिया भर सुनाही तापा करी। हाँ सुनाओ। तो सुनो सब है। हे काला जुगमा, हे काला जुगमा, मेहरी प्यारी भइल काला जुगमा। हे मेहरी के खिया में बबुआ पूरी कचौड़ी, पूरी कचौड़ी हो पूरी कचौड़ी, सूखी भौरिया महतारी दिए, अरे सूखी भौरिया महतारी दिए काला जुगमा। हे काला जुगमा मेहरी प्यारी भइल काला जुगमा। वाह रे कोयली, कहाँ से इतना सीखे रहती गाना? कहाँ सीखी तो हमरे आवत है कुल। पेटवे में से सीखे रही ना, आवत है कुल। अरे चुप रहो, दखिनहिया ना बगाई नहीं, जो सुन ली कोई। मेहरी क पिया में बबुआ लोटवा के पानी, लोटवा के पानी हो लोटवा के पानी। अरे फुटही भरुकवा महतारी दिए कलजुग मा, हे कलजुग मा मेहरी प्यारी लगे कलजुग मा। अच्छा तो अब आज यह का मुलाकात यहीं तक। और कल से दोपहर में 1 बजे देख लिया जाए, चेक कर लिया जाए वीडियो आए कि नहीं, और ना आई तो 7 बजे रात में। हाँ, हमरे लोग पूरा पूरा कोशिश करब कि आप लोग का वीडियो दे पाई। वादा तो हरदम करी थे, लेकिन यह नए साल में वादा है कि अगर स्वास्थ्य अच्छा रहा तो भाई पूरा साल बढ़िया बढ़िया वीडियो आई। हाँ, और जहिया ना दे पाई था, हमरे लोग खुदे परेशान रहा करी थे कि ना दे पाए। आप लोग जैसे बार बार चेक करत हो, वैसे हमरे लोग ना दे पाए तो दुखियो होई था। और हमरे पूरे टीम के तरफ से आप लोग का हैप्पी न्यू ईयर। जौन कुछ भूल चूक वीडियो में भय होई, क्षमा किया जाए। कहल गया आज चलो मिल ली सबसे। नया साल मुबारक हो।